और दुनिया समझ रही है कि चमक गया हूँ मैं, पर दिल ये जानता है बहुत थक गया हूँ मैं। आसान लग रहा है सफर देखने में पर, आसान लग रहा है सफर देखने में पर, दीवानगी की आखिरी हद तक गया हूँ मैं। मुश्किल था, संभलना पड़ा घर ही के वास्ते, पर घर से निकलना पड़ा घर ही के वास्ते। मजबूरियों का नाम हमने शौक रख दिया, मजबूरियों का नाम हमने शौक रख दिया। अरे शौक बदलना पड़ा घर ही के वास्ते। कल्लू, तोहार हाल देख के ना हमें बहुत रोवाई आवत है यार। अकेले रहो सबसे बढ़िया। हम आज तक केहू शादीशुदा के सुखी नाई देखा, और 100 में कहूँ दुई चार हइयो हैं तो वे बहुत भाग्यशाली हैं।